देखा बाबा। बच्चा, तोरे घरे में नागिन के साया है। अरे बाबा। दिन झगड़ा होता। कहाँ रहा अबे तक तू? बस तुरंत रुका, हम निकाल के दिखावत ही। हाँ, तुरंत दिखा बाबा। कहाँ तक? चुप रह बेटा, तो जानते ना कुछ बहुत फालतू है। चेला देखे होशियार रहे। हाँ। अरे। अरे, हम नागमणि ना निकाले आए, नागिन के साया निकाले आए। अच्छा, निकाल। हाँ, रुका तो। निकाल, निकाल। हीरा लइ जावत है नागिन। हम तो नाचे लागे बे। जान ला, बहुत परेशान हो जा रही। हाँ बाबू। बच्चा, ये रहा नागिन का साया। तो साया लेके हमरे मेहरारू भगावत है। तू कुछ नहीं खाया है। बाबू कुछ नहीं करत है। अरे मार, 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 मार। चेला।